कहाँ जाते हो? तो जाते हैं सब्जी उब्जी ले आई। आखिर बाबू आज ही चिल्लइहैं ना, वो तो हमें हमेशा नालायक समझत हैं कि ससुरवा कौनो काम धाम का हइये नाहीं ना। तो हम कहे जाई सुबह ले ली, नहीं तो आज चिल्लाए लगिहैं। जब बजारे जाते हैं तो जलेबिया लेते हैं बजरिया से और रसगुल्ला। जलेबी रसगुल्ला चाहे तो हैं? हाँ। सुबेरे से कुछ खाए ना है भाई। सुबेरे से ना खाए हो? नहीं। अच्छा, रतिया में लिया रहे, वो खाए ना रहे हो का? रतिया खाए रहे, सुबेरे थोड़ा खाए रहे। तुम तो हमेशा चाहबे करे। चलो ठीक है, जब कही दे हो तो लियाइबे करब। चलो ठीक। तोहर तो बात काटिन नहीं। हाँ। ठीक बा? ठीक है, हम तब से कुल बटोर लेते हैं। हाँ, बटोर ले, के बाद हम आए ना, तब वहाँ लेके आई सामान करके। जल्दी आया। ठीक बा। लोटना, अरे लोटना, लोटना रे। का बाबू, का चिल्लात है इतना तेज से? अरे लोटना कहाँ बा? उन गए हैं बजारे सब्जी आने। नलकवा का सब्जी लेवे? हैं? उ तो सुबह ही गए साइकिल से, सोए उठते मान चल देन पहले। अरे कम से कम एको का तो काम करता, अभी खेते में बहुत काम बा, अभी ओके काम करे के बा। तो हम का नलकवा। करी? हम काम वाम ना करब खेते में, नहीं करी जौन करी। कहूँ करबू, देखे कैसे ना करत हूँ। नाही बाबू, खेते में करे वाले ना जाता। अच्छा ठीक हो, वो आवत है ना, ओके भेज दिए खेते में, भेज दे है, बोले दे ना, ठीक हो? ठीक हो। हम जात है। हमरे बिना गए जलेबी लेके ही तो भेज दे। जबेली? अरे बुढ़ऊ, तो ज्यादा सुनाए लगा, जलेबी का थी, जबेली का था। आजकल तो जौन लड़की बहन बिटिया पतो जबेली खाई के गदेली बनत है। अच्छा ठीक, हम जात हई। ठीक हो। बाबू बतावा, हम इतना नालायक समझत हन, आज फरियाई जाए के नालायक हो के नहीं। बाप रे बाप। अरे राम रे राम, अरे राम रे राम, राम रे राम। जा तो हाथ जलेबी लिया है। जलेबी? अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। गुरहिया जलेबी में इतना ताकत बा कि भाई, नमो सुनता मारे, ऊ पड़कनिया भाग है कि कोनो पतिये नहीं। बाप रे। ई सब लड़की है, बतावा। घर परिवार नाहीं देखत हैं, पहले गुरहिया जलेबी खइहें तब आपन देखइहें रंग रूप ने। चला बाबू, आज देख लें कि लड़का उनका कितना बड़ा होशियार होइ गया, अब नालायक हमेशा कहत रहन, आज उनका मुंह बंद होइ जाए। अरे राम रे राम। का हो? जलेबी तो बड़ा मीठा एकदम, खाए ले मजा आएगी। अरे का बताई, तोहरे भी तो अलग से छनवाए रे। अरे बाप रे बाप। का हो? बतिया भुलाइ गए बाबू, तो सवेरे खेते में बुलाए रहे, जल्दी जा। बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे हमारे गली। अरे, तो हम माई से कह दूं ना, बहिन आवत ओके कुछ बना रही, हम जात है, ठीक बा? अरे बाप रे बाप। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया, का करता नाही बे का हूँ? कहाँ गए? माई, हाँ। ला पानी पी ले। धर। दीदी आवे वाली रही ने। कौन दीदी? बड़की दीदी। कौन दीदी बड़की रे? अरे बड़की दीदी ने, भौजी ना बताइन का तो है? नाही, हमें तो नाही बताए रहे। के कहत रहा? भौजी कहत रहे। हमें तो नाही बताए रहे। जब बुलावा पूछा। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बूढ़ा, तू तनी नींद लगत रहा, सोए ना दू। अरे तो दिन भर तो सोहा नाही होता है। का तू बोले? के आवत रहा? कहाँ के आवत रहा? ऊ कौन आवत रहे? का नाम हो? ननद जौन है, उनका ना बड़की, बड़की जनी? हाँ, उन्हीं। के कहत रहा? ऊ कहत रहे नन स्वामी। अच्छा, के लिए के आवत है, कैसे आवत है? ऊ वहाँ झगड़ा कैले हैं ना, आवत हैं पैदल रिसियाई के। झगड़ा कइके आवत हैं? हाँ। वहाँ घरे झगड़ा कैले हैं ना, आवत हैं, पता नहीं कितना भी ना। आवे दे, कितना बजे झगड़ा किहे हैं? तनी फोन लगाओ उसे। फोन लगा बेटी, तो देखी दे। लगाओ, जल्दी लगाओ। हेलो। हाँ, हेलो। हाँ, अम्मा। का भा? आवत है। केथा बदे? ओ, अरे, सुबेरे ओन खाना माँगेन है। हाँ। तो वह हम खनवा ना दे, वही अद्धा खींच के मार दे, वही नाते। चला, बढ़िया किहू, आवा। आवा, बढ़िया किहू। अवर मारे हो तो। अवर मारे आवत है। आवे से कपार उपार फाट गया बा। चला, बढ़िया बा, आवा। हाँ। माई। हाँ? दीदी आवत हन, का बनवाबू? का बनवाई? मुर्गा मछली बनी, और का बनी? मुर्गा मछली रोजे बनता, रोज वही बनवाबू। जौन भौजी अपने खेत से खसिया लिया है, उ कटवाई दे। चला तब उहै कटवाई दे। खसी के नाम मत लियो, जबान दे खींच लेत तोहार। चला का भा, घरे बा त उहै कट जाए। कट जाए। हाँ? नहीं माई, अब खसी उसी ना कटे, खसी उसी की बातें मत करत तनिको। अपने घर से लिया है, जियाऊ, ओके 20,000 के बेचब हम। अरे तो नहीं, आ जाए कटे अब। आ ना कटे। कट जाए तो कौन पे जाए बेटा? नहीं, ना कटे। ले, ले, काहे के ना कटे? कटे। स्वाभिमान ना कटे देही। का, नहीं, आज वही कटे, वही बने। नहीं, ना कटे। कटे, देख चाहे जवान हो जाए, ना कटे। देख और ले। तुम सब जौन करे कैलू। चला ठीक बा, ना कटे तो अपन लेके जा खसी भेड़ा। हम ले जाब नहीं, बढ़े और बेचब ही। लियाउ सु, लियाउ सु, का कुल भुसवा उसवा चरावे जात हू? तू चरावे जात हू का? और का, का बुढ़ऊ जा? खसी पसी कटे ने, खाए चाहे जिन खाए, दाल भात बाटे हुए खिया के भेज दू फिर घरे। हम जाती, खसी फसी कटे ने। भाई? हाँ? अब खसी वाला कटे? अरे कटे हो, काहे ना कटे? काहे के गई ना तब? अरे कहा दे, काहे ना कटे? जा देखा तो ना, बाबू भैया कहाँ हैं? अच्छा, ठीक हो, जा। जा, ये क्या हुआ? जाई हम देखी तनी बोकरिया कोयर पानी नाई दे दे। और देखी तेल मसाला मंगा ली, कहाँ बा? घरवा के देखात नाहीं बा, सब कहाँ चला गए? माई, ए माई, भौजी, कहाँ चली गई? देखात नाहीं। चला आई। ए हो, माँ के गिलास कहाँ बा? ई के आई बा? हाँ, कहाँ गए रहू? कहाँ गए? अरे, भैंसिया कोयर पानी नावे गए रहे हैं। अच्छा। हाँ। और भौजी का करत आतई? हमरे नींद लगत रहा, बहुते सोवा रहे। तू तो सोइबे करत हू दिन भर। का करी? हाँ बिटिया, वो दिन का फोन में कहत रहू, केकर कपार फोड़ के आई है? अरे, सुबेरवा सूत के उठे, तब से खाना मांगत रहेन। हाँ। वह हम कहे, "अभी हम खाना नाहीं बनाई।" वह झगड़ा कर लिया, वह मार के कपड़वा फोड़ दिया। वो कपार फोड़ के तू चली जाओ ना। का करी हम? चला, बढ़िया के। अम्मा जौन हरवा पानी देवा देते काहे? तो चुप रहो भाई, देवा दी, चुप रहो। हाँ, देवा दी। का कहा थी अम्मा? ये है देवी, तू पानी ही मांगत रही हैं। ई भैया मार दे हैं, अरे तो दे इधर, बेटिया के दे, मांगत रही। चल अच्छा, अगर तू कहा तो चला दे, निकल। चल। निकलता तो ना जल्दी से। चले। हमें 20,000 रुपया नगद चाहिए, हम दे देते। हाँ, तो दूध हो गया हम। कनवा में के देवा दे। चुप रह तू बहनी, तू बड़ी ललचाही है, तबे तोहार ठेकान नहीं लागत बाटे। हाँ, सब लोग कहते रहे, तू काहे लगू है? अरे, तो जितना मांगा करा कि अच्छा लागे। देखे दे दिहन, तो वो मांगा। हाँ, तो हमें तो एको बनवाई देबे ना करू, कुल पतोहिए के बनवाई ना बा। अरे, पतोहिए के बनवाई दिहे, तो एके देवाई दिया ना। चला, अच्छा। का बनाए हो भौजी? दाल भात बाटे काली के। हाँ, उहे हम काली दाल भात खाबई। चला तब खाए लो, जौन बना बाटे। बनवाओ ना भाई। हमें कुछ ना चाहे, हमें उ खसी चाही। चला बनवाओ, हाँ। संध्या वक्त बनवाए ना। नहीं अम्मा, खसी फसी कटे ना चाहे, जो काहे ना कटे? ना तू कटे। मलकिन हौ का? तोर राज चले। हाँ। हाँ, हम बनवाए ना। दीदी प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे, तू तो बड़ी गोर होइ गे रे। एक महीना से नहाए ना, गोर ना होए। हाँ, तो देखा तू ना। बोले ढेर जरूरी बा। और का? हाय, कहाँ से मंगाए रहे? ऑनलाइन से। अच्छा, हमारे के साड़ी मंगाई दे है। ठीक है। ये तो ललचाया बा बहुत रे। हाँ। नैहरे आई है तो लेई ना का एक साड़ी ओड़ी? ले लूँ। हाँ। चल, चल, आज तोके हम आपन साड़ी मजे के दिखाई। चल। अरे, मोबाइलिया ले ले रे। हाँ, ले ले। चल।